बढ़िया अदरक कूटि के लाया बनाए के। जानतू बहिनी, जब से अपने तीन तीन बेटवन के शादी बियाह करेन, जब से हमका बहुतै आराम, बहुतै आराम बहिनी, गंगा नहाए लीना समझाओ। चुप्पे चुप्पे बैठ के आर्डर जमावा करित है, आ स्यावा कराइत पतोहियन से, आ बढ़िया बना बनावा खाए का मिलत है। जब बेटवा पतवा होई जात बहिनी, तो वही का मजा कुछ दूसर रहत है। हाँ। छोटकी, ए वा छोटकी, बड़की, ए बड़की। कौनो सुनती नहीं लागत, जाए के देखे के पड़ी, का होई रहा घर में घुसरी। जब से आयन, दो चार महीना शादी के नहीं भई, ओहे मइहाँ खाना बनावन जुटी रहित है। आई मटकउ जेठानी, जेठनी अपन जनौती हैं, चुप्पे सोई रही। सुबेरन से उठी, चूल्हा चौका गोबर कटके कटके रोटी बनावन जुटी, कहूँ उनका एको बार बोलते नहीं, न बुढ़ंचा बोले कि जाओ काम धंधा करवाई लियो। शादी होई के कि बर्बादी होई गई हमारी। कहे रे दुलहिनी छोटकी, अरे जब से हम बहरवा बैठा घोराई कि हमका मस्त कड़क अदरक वाली चाह बना दे, और ना तो सुने ना बड़की, सुने ना मंझली, कहू सुनता ही नहीं ना। ई बताओ सासू अम्मा कि हम बैलानी देखाई दे का? पूरे घर भरी में हम पागल है ना? नहीं हम पागल है ना, का बात होई गई फिर, काहे इतना सुबेरे से मन नानी है? ई बताओ सासू अम्मा, दो चार महीना हमका अब बियाहे के नहीं भई, आ चूल्हा चौका थम्हाए दिन गवाइया सब, ई कहू ध्याने नहीं दे के छोटकी अतने घर भरन के रोटी पुआवे, बनावे, गोबर सैंते, मांजे, सुबेरे से उठी, बासन मांजी, चौका करी, आ रोटी दाना बनाए रही, आ बड़कई जिज्जी सोए रही, मंझलई जिज्जी सोए रही, हैं? अरे घर की छोटी है तो एका माने थोड़े है कि तुम पंचे इतना फायदा उठा के एक मनई मर मिटाए, साथे मिला करावे का ना चाहिए। हमें पंचन के नैहरे मइहाँ साल साल भर दुलहिनिन के यहाँ घर से बाहर नहीं निकाला जात है। हम तो यहाँ गोबरा पाथे जाए लागे ना। कहू यहाँ नहीं एक कदई कहत कि अबे तुम रह दिए, छोटी है घर की, दो चार महीना है बे बियाहे के, तबे ना जाओ। अरे तो कहाँ है दुई जनी, बताओ कहाँ है, तो बताई इनका अच्छे से समझाई फिरी। काहे से ना काम चली सासू अम्मा, अच्छे से उनका हड़कावे के परी, नहीं डंडा उठाओ तब काम चली, नहीं तो उ सुने वाली नहीं। हम कह के देखियन जगा के, कहू जागी नहीं रहा। चला उठा, बता चले, कहाँ पहुड़ी है, अंगना पहुड़ी की भीतरिया? भीतरिया पहुड़ी है, चलो। अब तू नहीं सासू अम्मा, काहे दांत निपचारे खड़ी हो? चलिए हमरे पछाए पछाए। ओए बड़की, ओए मझली। कब आए सबेरे सबेरे नींद डिस्टर्ब करत है हमारी। देख ली है सासू अम्मा, देख ली है। अरे उठ जा बड़का मंझिला। ई तो सासू अम्मा के आवाज लागत है। तुमहू उठ जा मंझिला चप्पे, तुमका का अलग से नेवता दिया का पारी? का भवा सासू अम्मा, सबेरे सबेरे मारी गोहार लगाए हो? अरे इतनी ठंडी ठंडी बयारी आवत रहे, ऐसी खिड़की से सोए लिए दे तू। ई बताओ हमका, अरे सबेरे से छोटकी उठी है, बस दुई चार महीना वही का बियाहे का नहीं भई, आ तुम पंचे मजे से जेठनी अपन जनौतू दुई के दुई जनी, वह बेचारी सबेरे से लागी काम धंधा में गोबर सैंते मांजे उठे बनावे खवावे सबका, आ दुई जनी उठी के कौनो वही का सहयोग हेल्प नहीं करा सकतू। ई बताओ सासू अम्मा हमका, इनके तो दो चार महीना बियाहे का भई, तब इनका काम धंधा पर हम पंचे लगावे लागे ना। हम तो जैसन डोली पर से उतरे ना, दूसरे दिन चूल्हा चौका थम्हाई दिहे रहे। तो हमारे साथे यह बात काहे, इनके साथे दुबधई वाली बात? आखिर इन्हों करे ना, 4 महीना होई गई, अब दुलहिन थोरे बनी बैठी रही है घर में। आ हमहू पंचे सेवा पानी, हमहू पंचन का मांगत है, खूब तो हम पंचे घर का धंधा करेन, कहो मंझली। अउ का, हमारा बियाह नहीं भवा कि बड़कई जिज्जी हमका एक्का महीना बाद धंधा पइहा, गोबर करकट अक्कट वही बिनवई निरवही लगवही सब करवावे लागे। तुम्हारा तो दो चार महीना होई का छोटका, तो काहे का पीरे बोलम है तुमका? देख लिहा सासू अम्मा, देख लिहा दुई जनिन कइहा। मने हम पूरा काम धंधा करी तब इनो पइहा पंचे सुनाए रही, तब इनो पिनका पंचन का दोनों जनिन का मुँह साऊ नहीं ना। बहिनी सोचन ना है कि आपन सेवा करउबे, हमरे घर में तीन तीन पतोह हैं, त तीन तीन पतोह का ई दुठैया यही सास बने के मरी जाती, त हमार सेवा ससुरी कहाँ करी है? हाँ, बुढ़ंचा आपन सेवा करई है, बुढ़ंचा। इन्हें छोटकस करउतू नहीं ना। खूब तो हम पंचे 10-15 साल ले हाथ गोड़ मींजे ना। अब आई छोटका के नंबर, छोटका आई, छोटकस कराओ। पूरा घर का काम धंधा करे, या पूरा जौन है तुम्हार टूनी और पैर हाथ सब मींजे, और चाहे गला दबा दिए। टेंशन ना लिया, आवे दे हमरे बेटवन का दून्हन का काम पर से, तुमका दुई जन का लट्ठन से टुरवाई थे, लट्ठन से। चल वो छोटकी, आज इनका अच्छन से प्रसाद दुई जन का देवाई दिया बे, चलो। जा बूढ़ा, हमरे मनसवा से का प्रसाद देवाई है? हमार मनसवा हमें इत्ते मुट्ठी में कहे है कि हमार मनसवा एक थप्पड़ नहीं छुआई सकत है। देख लिहा सासू अम्मा, कहे से कौनो फायदा भवा? कौनो फायदा नहीं इनका कहे से। कहत जात ना कि लातन के भूत बातन से नहीं मानत ही। अब तुमहिन एक्शन लियो कौनो, अपने बेटवन से कहवाओ, नहीं तो तना तो हम 4 महीना आए नहीं भई, हम तो करे करे कोई होइ जाइत है। हमरे चेहरे के रौनक हटि गए, दुलहिन का कहूँ नजरे नहीं आ रहा चेहरा। आवे दिया, आवे दिया, उतै होइहैं बड़कऊ मझिलऊ। दोनों इनका बड़का मझिला, उनका दोनों का शुद्ध कराई दिया। आज अच्छे से न टुरवाई दीन तो आज हमार नाव नहीं सुंदरा देवी। ला हमका चाह बना दे एक कुल्ला, तई चाह पी ले तो ताकत रहे लड़े का। आज इनका नानी उनका सबक ना सिखवाए दीन तो हमार नाम बदल दिया है। का होइगा अम्मा, का हमारी बड़बड़ाए में जुटी हो? अरे का बात होइ गए? हाँ अम्मा, का होइगा, कौनो परेशानी होइगा का? आ गए दुई जने पुरखा प्रधान घर के, अपनी अपनी नानिन का दुई जने समझाए लिया जाए, समझाए। एक्कौ घर के कुल धंधा टहल नहीं करती, वह छोटकी मारे मारे सुबेरन से लागे, आ दुई जनी पौड़े पौड़े हुआँ खर्राहटा लिए रही, खर्राहटा। ऊपर से जब हम गए न कहे तो हमसे जबान लड़ौती, जबान। कौनो छोटी बड़े अदबै लिहाज नहीं ना। तो पहिले बतावे के चाहिए अम्मा, अबहिन देखा इनका हम टूरी तो मंझिला का। तोय टेंशन ना ले अम्मा, तोय हियाँ बैठ रहा, अबहिन देखा टूरी फारी के इनका हम चटनी भरता बनाए दे, भरता। देख लिया मंझिलऊ बड़कऊ, तुम्हरेन सुधारे सुधरिहैं, नहीं तो ई कहू कि सुने वाली नहीं, सबेरन से सोए रही, रोटी दाना मरित हम उफरित है। का कौनो हुआँ हम नौकरानी थोड़े हैं सबकी पूरे घर भरेन के। तुम काहे टेंशन लिए तू छोटका, देखा हम अबहिन दुई जने अपनी अपनी दुलहिनिन कहिया बाय हड़काई था जाए। गवा तो है अच्छे से प्रसाद दई के अइहैं दून्हो के दून्हो। अरे सासू अम्मा चली हमहू पंचे देखी चले कि मरता है कि खाली ऐसने हमसे पंचन से बताए के गए हैं। हाँ तो सही कहा तरिया, दिमाग तो बढ़िया लगावा, चल देखी चले। अरे भैया हो, मार डारे। अरे भैया हो, बड़कई जिज्जी मार डारे। मार डारे, मंझिलौना मार डारे। लई लिहा जबान लड़ावे का मजा, लई लिहा दुई जनी खूब कूटी गई है, खूब। अरे अम्मा, हमहू मंझिलौना दुई जनी अपनी अपनी मेहरियन का खूब कूटेन। अब 6 महीना परिया परिया खइहैं, उठ ना पइहैं। ले आवे छोटकी इनका दूध मइहाँ जौन है कि हरदी वर्दी घोर के दई दे, इनका बहुत मारेन टूरेन। लियो, हम तो सोचेन ना है कि तनिक मारी के सुधार दिया, हम तो काम धंधा हाथ बटवइहैं, हेला फकरवइहैं, त ई तो कहते कि 6 महीना उठबई ना करिहैं। चल छोटकी, अब तक खुश है, चल बढ़िया मस्त कड़क अदरक वाली हमका अब चाह बनाए के दे, यही खुशी में यहाँ पार्टी करवाए दे हमार, आ समोसा मोसा तली दे। अब 6-6 महीना उठी ना पइहैं, आ इनका बनाए बनाए खवाए दीस, आ दूध दूध में यहाँ हल्दी वल्दी डार के हरजुरी दे दे, पी लिए अपन, चोट चपेट नीक होइ जाए। आज मजा पाए गई हूँ, तोहूँ सुन ले कान खोल के, आ तोहूँ जे एवित के नौटंकी करी, सास से जबान लड़ाई से, तो तोहरो वह हाल होई रे। अब का सोच में पड़ी गए, अब तो तोहिका खुश होवे के चाहिए, तो जेठानी कूटी गई। अरे सासू अम्मा, हम यतना नहीं कूटे कहेन न है कि 6 महीना परि के खाएं। अब तो हमहिन का भय आफत है। हम तो सोचेन न है काम धंधा करवइहैं, हमार हेल्प करवइहैं, त इनका फायदा कौन तने पीटे। ई तो उल्टा जौन है 6 महीना पहुड़ी रहिहैं, त हमहिन का बनाए बनाए खवावे परी, कपड़ा लत्ता खींचे धोवे परी। हाँ, तो तोहिन कुटवाए, तो तोहिन का तो करे का परी। अब चल, हमका चाह बनाए के दे, हमें दोनों बेटवन का दे, दोनों पतोहन का दे। देखे बड़कऊ छोटकी कतनी हुसियारी है, देखे। मने 4 रोज आए नहीं भई बियाहे, हमका पंचन का पिटवावे का प्लान बनाए लिहिस। वह तो वही के चालबाजी सब समझ गयन रहे। चलो अच्छा, अब ज्यादा नाटक बहुत होइगा तुम्हारो पंचन का, थोड़ा बहुत हेल्प करवाई लीन करो, इतना परे परे काम ना चली कि देवरानी आ गए तो बिल्कुल ले काम धंधा छोड़ दिहो। चलो ठीक है मंझिला, चलो अब काम धंधा करवाई लियो कुछ उठ के, अब बहुत नाटक खेल लिहो। अरे नहीं, इतना नाटक करेन तो 6 महीना बा परे परे खाबे, यही खातिर तो नाटक करेन। अरे बहिनी, ये तो बस वीडियो बनाई गए रहा कि आजकल के जमाने में ये इतना हो ही रहा अक्सर, अक्सर देवरानीवा ऐसे जेठवनीवन कहिया कुटवौती हैं, पिटवौती हैं, तो अक्सर हो ही रहा है, तो वह यहाँ दिखावे कोशिश करा गवा ड्रामा, बाकी ऐसा कुछ नहीं भवा हमारे घर में। और आप लोग सब लोग ठीक हो? और चलो यही के साथ वीडियो की समाप्ति करी जात बहिनी होरी। बाकी ऐसा कुछ नहीं ना, अपने जेठानी देवरानी से हिल मिल के हम लोग बहुत रहित है, हमारा पूरा घर परिवार। तो भाई यही के साथ वीडियो का यहाँ एंड करी थे, आप लोगन से इजाजत ले, तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम, नमस्ते।